No, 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 no. एका छिनारी के यहाँ कुल काट काट धई दी, बोला निपटान नहीं आवत, ना सारन कुल लई जाए, सती सारन जाए, भोलैया में डाल दी हूँ। कुल काट काट धई दी सारन, एक बड़ा सारन, बड़ा सारन, उ उज्जर लड़किया सारन है। इसको सारन छोड़ी ना, रोड कारी बा, कुल उठाए ले जाए। कैसा, कैसा होला ही थोड़ा लागे, होला उन्हें लागे तो। कहाँ से कि सारन बसन कल्पी बीत गए, रेड़ सारन गड़बड़ के बिना रेड़े का होला ही लागे, तो लागे। जा, फगुआ खेल लिया, कैसे खेला जा, होला जीतल बनी कर, कर। यहाँ कुत्ता ना आएंगे। तो खेला फगुआ में। ए, कहाँ ये चाबी चला देखा ना तोरे, गला खुदी बाटे। का करी भाई? गला खुदी देखा ना का करता है? हटाओ, देखी दे। हटा देता है। देखी दे। देखा। आज हमार खुदी ना दिखात बा। हाँ, का करता है तू? का उ है, देखात ना तोहरे, अखी आना चापे का उ है? भाई देख, बंदूक है का ई? ये चूल्हे लकड़ी है। अच्छा, चूल्हे लकड़ी है। हाँ। ए, अंधरान हन काहे का चश्मा उश्मा लगाए हन काहे? अरे, ऑपरेशन कराई, क्या बता आँखी के? आँखें ससुर ऐसे घाम में टहरतन, आँखी निपुर गया है, रखी है। कहन तो टहरवा आँखी होलाई जलावे चाहिए। हाँ? होलाई जलावे चाहिए। होलाई जलावे के बा? हाँ, ना सब होली से ना फूके के बात है। अच्छा। मान हाँ, और है नहीं का करिए? मान ले लकड़ी है, लेकिन क्या करते हैं, रोडवा करिए। एका जानता है, एका काट के कुल लइया घरे धरब। नाहीं तो होलई आवत तो कुल मिला सारन, ये जितना सारन है ना, कुल सारन जाए होलइयो में डाल देही एका। जानता कि ना, यही वजह कुल काट रखा था एका। और तू कहाँ टहरत है? ये लकड़िए हमसे लेके चक्कर मारे। कहाँ, कहाँ लेके चक्कर में आई, ये बता दो। हाँ, होलई लगाओ। हाँ, तो होलई लगाओ, बस हमें लकड़ी दउबो तू? हाँ, ये देखा खड़ा हो गया। लेकर रखा, लेकर रखा, मोट, मोट खाइए हम देख। का, हियाँ का करिए? पहले होकर दिन छुआ था। अरे, यहाँ को मोर लकड़ी धर, धर, धर। अरे, यहाँ रहा, पहले बंद। पहले बतिया उसका बतिया का सुना, का चाहत आती है कर? एक का हम लोग जब तोरे भैया से बतिया रहे। कौन भैया बतला रहा? साहब, बड़का भैया रहे, कहे न, तू जितनी लकड़ी हमरे रोड कारी पे, हाँ। कुल ले जाए, हम खाई जाए। खोलाई में? हाँ। हमारे बड़का भैया पहले नंबर पे कहे न होइए, वहीं बाटन ना है, वो बाटन बम्बई, उनका नंबर क्यों जाना ना, तो ले फोन कैसे तू जान गया? भैया, मुझसे बात करे, तू वीजा बनवाए रहे। का? वीजा बनवाए रहे, जहाँ बात वीजा है ना, ठेहुन दुआर बनवाए रहे। वीजा से बात किए रहे उनकी, कहन जितनी लकड़ी हमारे सब चला जाए। कौन जाए, तू हट जा, पहले नंबर तू ऊपर है। अब वाले पकड़ भैया। हेलो, हाँ? अरे। अरे बात सुन बे। का सुने? ऐसा होले पहले नंबर लागे ना। लागे के काहे ना लागे? नहीं लागे? हाँ, कैसे नहीं लागे? बसंत पंचमी के दिन लैंड वाला गाड़े रहा? नाई गाड़े रहे, तब 4G लागे होली। का? 4G लागे, फिर 5G लागे, फिर 6G लागे, ओकरे बाद 3G, फिर ओकरे बाद ऐसे लागे। ये कौन 4G, 5G होला, ये आएगी बैटरी? ऐसे लागे। अरे यार, ना लागे भैया, कदाए तो हमका काले टाइम दिन देख कर, तू जहाँ जाता है, तहाँ जा। कहाँ जाता तू, जाए। रखा है, रखा, बदमाशी ना करता है। अच्छा, ये बतावा। हाँ। जवन वही जवन होलइया में हाँ। लिट्टी, लिट्टी चोखा लागत है, मोट मोट ऐसे बड़ा बड़ा। न खाबा? No, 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 no. अब लकड़िए ना देना, और कुछ देब ना, पर ना, ना, छान, ना। छान, तुका रहा, ना, ना। छान बाटे, टूटा ही छान बाटे, बिचहुर बाटे, ऊपर ही देबे, इन्हों को दे, लकड़ी चूल्हा लगाओ यार, अच्छा, एक बात तू बताओ, मान लो तोहार लकड़ी छोड़ दे, हाँ। बबलू वाली मड़ही दवाई हमें, उ वाली? हाँ, वो चाहिए। हाँ। वही मड़हिया तो हम सब लेवइया बाटी, समझत नहीं है? हाँ, तब तो एक मोटकी भौरिया और बड़का चोखवा, हाँ। ऐसे तो कहूँ खियाओ का, अब ओकर हाउ बता तू। हाँ। बबलू वाली मड़हिया ले लेबै। हाँ। अब वो लेता था, वो राधे कक्का के जोर हुआ, मड़ही धरे हनु परी ना, ना? हाँ, हाँ, हाँ। वो ले एक बार। वो वाली? हाँ। कौन वाली, वाली? अरे, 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 मैं चाट के लिए चला जाता है, वो बात है। देखा था, वो मड़हिया। वाह, वाह, वाह। हाँ, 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 हाँ। एक ठोका ले एक बार, और कौन? हे, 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 हे। अरे, देखा, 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 देखा। बतावा यार, देखा यार। देखा, बतावा यार, रुका। हाँ, वो वाली, वो वाली। अरे, जानता है, इतना सामान ले चला। अब रखिए दा। ठीक, ठीक। वाह, वाह। बताया, जिन जानता है ना, हमें तू जानत रहे। रच्चौ लीक न करत। हाँ, कई बजे से? 10 बजे के बाद से स्टार्ट होए। 10 बजे, और जानता है ना? देखा भैया, हमार होली सजवे 6 बजे से जले, हाँ। पूरी रतिया जलत रहे। हाँ, पूरी रतिया जलत, थोड़, थोड़ जलाई जाए। जलत रहे, जलत रहे, जलत रहे, बल्ब जरत रहे। हाँ, अच्छा, तो जलाई जाए ना? हाँ। जब 12 बजे, तब हम मड़ई उड़ई पैरा लेके तब हो जाए, कहीं होली जल जाए, और जब हम सोवत रही तब हमसे कुल धोई के लास्ट जलाओ। में जब सब सोई जइही, तब आई जले। एकरे बाद हम तोहरो लकड़ी लेके चला जाब। तोहू से आज दे तू भौजी हमरे पीछे परा बाटा तू। लेकिन का करबा एका? का यार चूल्हा लगाओ यार, कैसे होले? फगुआ के दिना कैसे गोझियो जियो बने, गोझियो खाबा ना तू? गैस नाई बाटे? गैस कहाँ इतना महंग बा, 1800 रुपये गैस बाटे, के कहाँ भराऊ अरे गैस? दुइये बोंगरा दे दिहे भैया यार। हाँ, अच्छा, चल, चल, दुइये दे दे, दुइये दे दे। दुई बोंगरा लेबे ना? हाँ। वा देख, वा देख, वा देख, वा देख, जो मोटकी रख ली, दिखाता, देखा नहीं? ऊ मोटकी, ऊ ना ऊ हमारा ही है। ऊ तोरा ही है? हमारा ही है, वो कैसे है? ले जाए। बस, बस, अब तोका भौरी मिले। जा भैया, को उठा लेते। जाई हमसे अब? चापा हो जाई, ससुर दूसरे के लकड़ी दिखाए। हाँ, का कहा है? कुछ ना कहे है, वही कहते वो मोटकी लकड़ी ले आए है। और हाँ, हाँ। ते होलइये लागे, हाँ। कहाँ लगउबे? वाह, हुई ओकरे खेतवा में, कुर्मियो खेतवा में। कुर्मियो के करियो खेत में लगउतो ना। अरे, उहे कुर्मियो खेतवा में जौन करियो ना है, हाँ। लमका। उ सार जानता है ना, उतना उजड़ है ना, 4-5 साल सार कुछ देत रहा है, ना ऊपर ही दे, ना पाती दे, कुछ ना देता है। गोहूँ बोए बना। हाँ, गोहूँ अब की पाका। सारे कुल कुल बलिया काट, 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 काट। और जौन ओकर ऊपर फुचरवा ना होत है, हाँ। ओकर सारे काट के ओकरे घरे पहुँचा, जब कुल बाल जौन है, होलई में डाल। ना है। हाँ। होलई वही बगले लगावल बाटे, हाँ। होलई फूंके गया। हाँ। अब की दाएं सारे कहाँ ऐसन होलई जलाई जाए, चिंगारी के गोहूँ जाए कि कुल गोहूँ सारे जर जाए सारे कहाँ। सारे तब एका सारे एका आकार निकले, सारे का ना, सारे एक 5 साल जान ले कुछ ना दिया सारे। लेकिन लास्ट में तोहरो लकड़ी जलाई ले। हाँ? लास्ट में तू तो हमें लकड़ी पीछे पड़ा बाटा, कितना लकड़ी बा यार, इधर एक लकड़ी बाटे, पीछे तू पड़ा बाटे। भैया जैसे अबे कै दिन होलई, पहले बताओ। सुनो पहले। कै दिन होलई बा? जैसे दिमाग में पूरा लोड इतना टहरत रहत है, हाँ। उससे हमरे दिमाग में तोहार लकड़ी ना चाहता है। अच्छा, कै दिन में बा होलई, ये बताओ। वही 4-5 दिन होई। 4-5 दिन में ना? हाँ। हाँ, तो 4-5 दिन बाद देखबा लकड़ी हियाँ रहबे नहीं करे, हेरबा कहाँ से? रो रखावे जाऊ हम। तू रखउबे? ई कुछ लगा के बैठब हम, का करबे अब? हम तो रखाए, फिर का करे? बढ़िया तो है, तो रखाए। होलइया के एक दिन पहले हम लकड़ी खुद उठवा के ले घर में धइ लेबे। उठवा लेबा? हाँ, धइ लेबे। हिम्मत होए, मोह डाला खा उठा ले, जब डाला वैसा। हाँ। जैसे तू दुर्गेश भाई, हाँ, हाँ। ना हो तू अब चला जा। हाँ, हम जाते ही। पूरे गाँव में टहर ही आया। पूरे गाँव टहर ले। जेकर टूटही मड़ई वड़ई होए, मड़ई देख ले। गजहार होए, बिटहुर होए, गजहार देख कुल ले। देख के बताया हमका। हाँ। और तू तीसरा जिन बताया। ना, ना। जानता है, उहे कुल ले जाए, कुल फूके दे। हाँ, ठीक है? जा। जाए सारे कहाँ सब जाए दे। तू तो लगा हम लकड़ी के काट के धइ लेबै, हम लकड़ी के काट धइ लेबै। यार, लकड़ी काट के घरे में। तो लकड़ी रहा ना तो साफ सुथरा नहीं थे हूँ। तो लकड़ी धइ लेके आज साफ साफ घरे में प्लीज वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर।